हेलो, हाँ सुखी ललवा, फटाफट जितना जल्दी होइ सके सारे सब गाँव के मनई के बटोर के इकट्ठा कर। हाँ, वही फील्ड में इकट्ठा कर, ओके साफ सफाई करवावे क बा, इतना गंध मचाए हैं सारे। हाँ जल्दी कर, बस हम पहुँचते हैं। हाँ यार भैया, बिहान 15 अगस्त आ हो, वही बिजी है। अब की यार, यहाँ जौन पनिया बरसी गा लगातार लहरा लहरा। अरे यार, मार पानी पानी कइ दी सार। हमरे गाँव में जौन स्कूलवा रहा यार, वहाँ सब में पानी भर गया बा। तो उहे यार, डीएम साहब के आदेश आए बा कि वही गाँव में व्यवस्था करा 15 अगस्त मनावे का। तो भाई वहीं चनवा पे थोड़ी कहा जगह है, जोर ओर है बढ़िया। वहीं सोचा था यार, पूरा व्यवस्था करी 15 अगस्त मनावे का। लेकिन का बताई भाई, हुआँ सारे हमरे गउँवा वाले कुल बहुत गंदगी कइ दिहे हैं। अरे यार, कुल सारे वहीं जाए जाए हागी हागी एकदम पाटे हैं भाई। लेटरिन यार पूरे गउँवा में हम बाँटे हैं, लेकिन ये सारे लेटरिन में नहीं हगते, जाए कहीं सारे खुले में हगा थे। अब का करवाई करी यार, ऊपर से आदेश आइ गा बा। अब प्रधान है तो यार कुछ ना कुछ यार व्यवस्था करे के पड़े। अब ये गाँव वाले हगे हैं तो इन्हीं से सारे से हम साफ करवाउब। और का हम थोड़ा हुआँ साफ करब यार। चल तई अब्बा, जब लड्डू के लालच दियब ना तो सारे फाट परी हैं। गोफू उठाए फेंक के सारे चमकाए दई हैं। अरे चुलबुला के माई, ए पड़ाइन। का बाटे? अरे मोटकी, बिहान 15 अगस्त आ, चल कुछ तैयारी वैयारी कर, आज हुआँ सजावे वजावे के बा कि नहीं? सढ़ुआइनी को बुलाए ले, चल जल्दी, हुआँ बहुत तैयारी करे के बा भाई, बहुत काम बा हुआँ। अच्छा ठीक है, रुका 2 मिनट, अब आवत है। हाँ तो, अरे वाह, अरे एकदम चमकाए दिहा। माने के परे गाँव वाले, तोहरे सब साफ सफाई करे में एकदम एक्सपर्ट होइ गा है। आवे दिया अब की सफाई कर्मिया वाली भर्तिया, सब पूरे गाँव वाले के सफाई कर्मी बनवाए दिया। गो फो बहाय के तोहरे सब एकदम सफा कइ दिहा। अरे चुलबुला के माई, तहिका का भा रे? ए काहे गुस्सान है ते? गुस्साई ना तो का, डांस करी, तोहर आरती उतारी? इतना तेज हमरे रिस लागत बा कि का बताई। कहत रहे हुआँ चला डेकोरेशन करे के बा, सजावट करे के बा। और ये बलाए के गोड़ पकड़वा हमरे सबसे। पता नहीं का का खाए के हमें काटे, कुल हगे मूते रहे। ऊपर आँख हमारी खूब बहाए ने रे मोरी माई। पूरा हाथ हम अभी तक गंधात बा। अरे कौनो बात नहीं रे चुलबुला के माई, साफ सफाई करब कौनो गलत बात थोड़वा। अरे अपन गाँव साफ सुथरा रहे तो देश में नाव होए। कहो छेदी काका, सही कहत है कि नहीं? जब अपने सबके गाँव घर साफ सुथरा रहे तब भाई तो अपन भारत देश सुंदर बने। कहो भैया, सही कहत है कि नहीं? अब तोहरे सब यार कमेंट करके बताओ जा। अरे बनवारी बेटवा, साफ सफाई होइ गए, अब आगे की तैयारी बतावा। हाँ तो सब गाँव वाले सुनत जा, जैसे कि सब जने जनते हैं कि बिहान 15 अगस्त आटे और स्कूल एक लगे तो पानी भर गया बा कुल, तो अब की 15 अगस्त ही मनावा जाए। तो गाँव जितना मनई अहा सब जने सुनत जा। अरे कहो, ई यदउआ और लुटावन नहीं दिखाता है। अरे भैया, लुटावन भैया यादव दुइनो जने बेहोश हैं, अबहीं होश नहीं आवा। बेहोश है दोनों मिला? का भवे दोनों जने का? अरे बनवारी भैया, का बताई, लुटावन भैया और यादव दुइनो जने ही साफ सफाई करत रहे, और वहीं हगे रहा केहू बहुत करिया करिया। अब लुटावन भैया कहेन कि बिलारी क गुह आ, और यादव कहत हैं कि बिलारी क नहीं, मनई क गुह आ। अच्छा, तो आगे का भा? अरे भैया, तो आगे का भा, दुइनो जने ही बात पे रझ गए कि बिलारी क गुह आ, नहीं मनई क गुह आ। तो हम कहेन यस ना पता लागे भैया, दुइनो जने एका सूँघ के देखा, ई गुह केथुआ का। अगर यहाँ नून तेल मसाला गंध है तो जान लिया मनई क गुह आ, और नाहीं तो फिर जहाँ सड़ाहिन सड़ाहिन आए तो जान लिया बिलारी क गुह आ। अच्छा, तो अगवा का भा बे? फिर दुइनो जने भैया सूँघिन, लेकिन भैया सूँघे ऊँघे कुछ क्लियर नहीं भवा मामला। तो हम कहेन जब सूँघे से पता नहीं चलत है तो एस करा दुइनो जने एमा से थोड़ी बोर लिया अंगुरी मा, ओकरी बाद चाट के टेस्ट करके देखा, फिर पता चल जाए, दूध के दूध और पानी के पानी होइ जाए। अबे सारे सुखी ललवा, ये सारे बिलारी को मनई गु चाट के देखे है कभो का? अरे भैया, कैस बात करता है? अब सारे काम करे कौन हन का गु चाटे क काहे लाग्या? अरे भैया, हम वैसे अकिल दौरायन कि अगर मनई गु होए तो नमकीन, खट्टा, मीठा कुछ न कुछ स्वाद होए ओहमा, और अगर बिलारी गु होए तो वो बेस्वादे रहे। तोरी अकिल की ऐसी तैसी सारे, अकिल दौरावत है सरऊ। तोरे सारे दिमागे में अकिल नहीं, भूसा भरा है, भूसा। तहिन से ज्यादा अकिल तो सारे भैंसिन के रहत है। अच्छा तो बताओ, आगे का भा? आगे का भैया, दोनों जने थोरी थोरी उंगरी से चाटिन एक दाएं, कुछ नहीं पता चला। फिर थोरी एक और चाटिन, और देखत देखत पता नहीं आधा 1 किलो गुह खाए लिहिन दोनों जने। और फिर आएगा चक्कर, और दोनों जने होए गए बेहोश। जा तोरी ऐसी तैसी सारे सुखिया, सारे बैलरे रहबा जिंदगी भे तू। यार तो यार हमरे गाँव सारे मनई हैं, देखत ह भैया, मनई और बिलारी गुह पे चला रहे एक्सपेरिमेंट करे सारे। वो ना सारे हैं वैसे एकदम बैलरे, हाफ माइंड, सारे तनिका बुद्धि नहीं ना। भले भा सारे इनके साथे। अरे बनवारी बेटवा, चिंता ना करा हो, अब्बे आइ जइहें होश मा। गुह खाए हैं, जहर माहुर तोरो खाए हैं। अच्छा ठीक है, ये सब बात छोड़ा। तो सब जने तो जनते हैं कि बिहान 15 अगस्त आ, और 15 अगस्त के हुआ थे कुछ गीत गौनई। हाँ, सारे लुटावन के नाती, तोहार तो सारे जीव लड्डुए में लाग बा। लड्डू चिंता ना कर जाए तोहे सब, लड्डू वीआईपी बनवावत है मोतीचूर के। लड्डू बनावे का ऑर्डर दे दे है, लड्डू बिहान ताजे ताजे मिले सबका। लेकिन हाँ, बिहान जे बढ़िया बढ़िया सबसे नीक गौनई गाए, ओका ढेर कुले लड्डू मिले। ओका पेट भर के जितना उ खाए पाए, उतना ओका लड्डू खवाउब। अरे बनवारी भैया, फुरे कहत हो। अरे तब तब बिहान हम एस गौनई तुमका सुनाउब कि तुहूँ कब्बो सुने नहीं होबा। ऐसा राग बैठाउब ना कि मन प्रसन्न होइ जाई सबके। तू सारे बुढ़ऊ का गौनई गउबा, वैसे सारे फाट फाट आवाज बा तोहार। चला हा सारे बुढ़ौती में गाना गावे, सिंगर बने सरऊ चला। ये चुलबुल के पापा। हाँ पढ़ाइन, बोला। पिया लड्डू, हाँ पिया लड्डू, खिया द मोतीचूर के, हाथवा से तूर के ना। हाँ? पिया लड्डू, खिया द मोतीचूर के, हाथवा से तूर के ना। यह देखा मोटकऊ के, इनके आजे से जीभ लपलपाए लागी। कहत हई भाई, मेहरारू एक नंबर के हाही बा। लड्डू के नाव सुनिस ना कि एके जीभ लपर लपर करे लागी। जा तोरी मेहरारू के। अच्छा, गौनई ओनई तैयार केहे हा तोहे सब कि नाय? तनी आवा तो, बारी बारी सुनावा तो, देखी तो रिहर्सल कैसे केहे हा तोहे सब। हाँ यार, नाहीं त पता लागे जब बिहान स्टेज बलाई, त इनके सबके कैसेटिये अटक जाए। अरे बनवारी भैया, हम शेर मारब बिहान शेर। ई कौन बोला? ई कौन बोला बे? अरे बनवारी भैया, डॉक्टर हुआ, डॉक्टरवा है। तू सारे डॉक्टर आउ शेर मारे कहत हा सारे। सारे तुमसे तो चींटी मर ना पाए, कहत हा सारे शेर मारे का। अरे भैया, वो वाला शेर नहीं, हम कहत हई शेर शायरी, शायरी मारब, शायरी कहब बिहान। अच्छा, अच्छा, शायरी कहबे, चल ठीक है। अरे मेहररुआ गैंग, तोहरे सब कुछ याद वाद केहे हा कि नाय? गौनई वौनई आवत तोहरे सबका कि नाय? अरे देवर जी, हमें आवत हो गौनई, हमें आवत है बढ़िया बढ़िया। के बोला हो के? अरे भौजी, आवा तो तनी देखी केस गाना गावत ही। हम तोहरे सढ़वाइन एक साथे गावा जाए। हाँ, गावत जा तू, देखी केस गावत ही तोहरे दुइ जनी। सासु झगड़ा जिन मचावा, बलुआ लगवई कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बलुआ लगवई कई दना। हाँ? कई दना, हम कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बलुआ लगवई कई दना। ई कवन गौनइया हो लुटावन के मेहरारू? सासु हमें अलगे कई दिया। अरे अब और कौन मेल अलगे होबू तू? अब बाँट बंटवारा तो होइ गवा तोहरे दुइनो जने के। बेचारी को का नाम के, राम खिलावन के मेहरारू का इतना मारी तो का झूठा उखाड़ उखाड़ के, अब वहीं तुमका पता नहीं का बंटवारा करे के बा। अरे देवर जी, तो उनकस गौनई रहा। अरे, ई सब गौनई न चले 15 अगस्त पे। हाँ, कौनो देशभक्ति गाना हुए या और बढ़िया हुए कौनो, ओका सुनाई बिहान, याद कइ लिहु दुनो जनी। तुहूँ सढ़वाइन आइ गई इनके साथे पुरुआवे, चिर किचिर पता नहीं का का गाय दिहु, वही में पता ही नहीं चला कुछ। एक दो लाइन के बाद तो सार कुछ समझइन में ना आवा कि का गावत यहाँ, का पुरुआवत यहाँ। अच्छा ठीक है जीजा, फिर बिहान बढ़िया से नीक के तैयार के आओ गाना। हाँ ठीक है, बढ़िया नीक नीक गौने याद के आओ बिहान। बिहान 15 अगस्त आ, स्पेशल गाना बढ़िया गावे के चाही, ठीक है? ठीक है जीजा। अच्छा, तोहरे सबका फिर से एक दाईं हमने याद दिलाइ दिया थई कि बिहान सब जने का आवे के बा। हाँ, जेतना जने यहाँ छोट मोट के दहरा, लड़का, सगियान, जवान, बूढ़, सब जने का आवे का है, ठीक है? हाँ, बिहान यहाँ 15 अगस्त पे झंडा फहरावा जाए, ओकरी बाद गीत गौनई होए और फिर लास्ट में लड्डू बटे। और तनहन बे चुन्नू मुन्नू, सब जने सुन लिए जा सारे। बिहान तोहरे मास्टर आवत हैं, प्रधानाचार्य जौन है स्कूल के। तोन्हनो के दारो सब जने बढ़िया बढ़िया गाना निक निक गौनई याद करके आवत जाया। तोरी ऐसी तैसी, सारे अपने मास्टर का सारे टकलू गुरुजी कहत है। बिहान सारे सब जने बढ़िया बढ़िया गौनई याद करके आया, नाहीं सारे सब जने फेल करवाई दियब। हाँ, जाने रहा, बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। और छेदी काका कहाँ है हो? अरे बेटवा, या है पिछवा हो या। अरे बुढ़ऊ, हुआँ पिछवा कहाँ घुस रहा है? हाँ, बतावा बेटवा, का कहत हो? सुना छेदी काका, तू और सुखीलाल दोनों जने आज यहीं रहा राती भर, जाना? हाँ, नहीं सारे राती में कौनो आवे सार हग वग दिए ही, पता लागे इतने मेहनत से जौन एकदम साफ सुथरा किए हैं, फिर से सार गंदगी हो जाए। तो यही लिए आज तोहरे दोनों जने यहीं राती भर रखा है, ठीक है? एकरी ताईं तोहरे सबका बिहान 10-10 लड्डू एक्स्ट्रा मिले, ठीक है? ओ, 10 लड्डू भैया बनवारी, 10 लड्डू एक्स्ट्रा मिले हमरे सबका। अरे भैया, तब तो हम पूरे रतिया पहरा दियब हियाँ। ओ बेटवा बनवारी, तू चिंता ना कर, हमरे सब आज हियाँ पूरा पहरा दिया जाए, कौनो सार हग मूत न पाए हियाँ। लेकिन बेटवा सही सही बतावा, 10 लड्डू सही में देबा ना? मजाक तो नहीं करत हा? अरे बुढ़ऊ, तुमसे मजाक करब हम? सारे भौजाई हमार थोड़ा हुआ कि तुमसे मजाक करब? और सही से सारे जिम्मेदारी के साथ हियाँ रखावत जाए, नहीं तो कहाँ सारे सोई जाई। अरे बनवारी भैया, तू चिंता ना करे यार, टेंशन फ्री होइ जा तू। अरे जब तक हम जिंदा है हियाँ मनई का चिरई ना हग पाए। चला ठीक है, फिर दोनों जने देखा सही से। हो भैया, तोहरे सब तनी वीडियो के लाइक कर दिया जा और शेयर कर दिया जाए खूब। और भैया जे नवा हुआ वही चैनल पे पहली बार आया हुआ तो भैया चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लिया जा। काहे से भैया बिहान बहुत तगड़ी धमाकेदार कॉमेडी होए वाली बा भैया, बहुत मस्त वीडियो बा बिहान वाला। तो बिहान 7 बजे रात में देखे के ना भुलाया जा भैया। चलत ही फिर भैया, नमस्कार।